जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। हमार मेहररुआ जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। देखा हो? हाँ। तोसे ना कहा थी राजू, हाँ, हाँ करके है। हाँ, हाँ, बोला। बात सुनो। हाँ। हाँ, हाँ, बोला। चलू ने, जितना लड़किया बच्चे, छोट बच्चा मिले ना, सबकर बूढ़ पुरनिया गोड़ तुरंते धइ लू। अरे, एकदम कहा ही ना, धक से गोड़वा गिर जा। तू का अगवा चढ़ा जाता चापे, हइये ना, पिछवा राजू। अब देखा, अब एकरे चक्कर मत रहो, ठीक ना? ऐसे कहीं दूसरा का बात अच्छा, अच्छा, चला। चला, ठीक। हाँ, बा। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। चलो। जीतेगी, पतरकी भौजी जीतेगी, खटिया को जिताना है, भौजी के लेके भागना है। भौजी के लेके भागना है? ये का बोलत हो बिट्टी, तनी ढंग से प्रचार करा, जानते हो ना, गाँव के लोग तनी तनी बाती में एकदम आग लगाए देते हैं। भुलाए गए। जहाँ सुई नहीं वहाँ फारन मार देंगे। और एदौकी टेंशन मतलब प्रधानी जीत गए ना तो तोहरो सलखन बैठवाई देब ससुरे में। हाँ भौजी, हमरे ससुर वाले सुधार दे। चलो। का बताई, लकड़ियो इन्हन ना सुखान बाटे। एक ठे जेठान हइन, खाली बनाए बनाए खटिए पे द, बस खाली खइहें। और उनके चार पाँच लड़कियाँ हैं, उन्नो के चली हमहीं देखी। ई ना कहिहें कि लावा का बोल जाता, तनकी गैस वैस भराई देई। बतावा ला, गैस वैस भराई देतिन त ये जाड़ा ठंडी में कम से कम मनई झट से त खाना बनावत। और दुनिया भर के कहिहें तीन चार प्रकार के सब्जी बनवा, तीन चार प्रकार सब्जी बनाई चली, सब जनी चापा खाली बैठ के घरे में बस। और कुछ नहीं। का बताई, हमार बुढ़िया बा, बुढ़िया कुल लकड़ी लगावत ही, आ निपुर जातिन तबो हमरे जिंदगी में काश उजियार हो जात। इहे मन कहत अदकी अइहे ना, सीधवे कह देब हम अलगे रहब। अगर वो दहिजरू के नाती अलगे न रहिए ना, हम अलगे हो जाओ अपन लइका बच्चा लइके। का बताई, ले जात है हाली हाली तोड़ के, आज रोटी सब्जी बनाई, वो सबके इहे देबे बनाई के, सब अपन उहे घुरिहें। जीतेगी भाई, जीतेगी। हमार मेहररुआ जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। देना है तो अरे भौजी, पा लागी। खुश रहा, खुश रहा। भौजी, पा लागी। हाँ। खुश रहा, खुश रहा। तनी ध्यान दू। मतलब खड़ी हऊ का? हाँ, उहे तो हम कहा ही जात रहे। देखा बहिनी, हम तो एकदम खुला बात करब। हाँ, बोला, बोला दीदी, एकदम दिल से बोलू। खोल दे। का हो? अखिया खोल के देख ले, ई निशान जोन हो। अरे, मतलब ओटवा खोल के दू। हाँ। अच्छा, सुना पहिले। हाँ। देखा, अदकी हमरे मालिक अइहें ने, हम अलगे होबे, हम्मे कॉलोनी देवाई दहू, लैटरिन देवाई दहू। अरे बहिन, तू एकदम बिंदास रहा, हाँ। तोहे कुल चीज मिले, कुल चीज, बस खाली हमें ऐसे कहीं जितावा। देखा, तोरे जो हो जो ना रहा, शौचालय ना रहा, वो देव खेते में न जाए पड़ी, हाँ, भट्ठा ओरी। हाँ, अब तू रुका, चुप रहा। देखा, काकी, बहिनी, दीदी, चाचा, नानी, काका, जितना जने होए। हाँ, कहो, हमार नानियो नाना ये वोट मतलब देवे? नहीं, दीदी, बहिनी, चाची, दादा, दादी जो हैं, अच्छा। और तोरे जो पड़ोसी हैं, कहीं वोट भाग नहीं सकती ना। और तू अरे भैया, हम पड़ोसी उड़ोसी के भरोसा थोड़ी ले, पड़ोसी हमरे मत में ना बाटे। जो तोहर पटीदार हैं दादी मोरी। हाँ, पटीदार के भरोसा ले ले। हाँ। और एकदम देखा ना, वोट कहीं गवा नहीं चाहिए, समझी ना? चला, ए बहिनी सुना। हाँ, हाँ, बोला। हम तो देबो करब, लेकिन हम अपने मालिको से देवाई। अगर न देंगे ना, तो अंगूठवे काट देबे। अरे, तू टेंशन जिन लो, एकदम टेंशन फ्री रहा। एक विनती और बा हमसे, हमार तोहसे। कपार एकदम। ओहो, ई नेट वाला पहने हो का? अरे, तोहे देखाई भी दे हम पहने। हाँ, अच्छा, हाँ, ए, हाँ, तो दिखाई। दादा, अब्बा गड़िया तोड़ दे, तोहार जौन नेट में बहुत दिक्कत है। ए, भौजी हो, तो जात है, तनी देखा है, बोला नहीं। एक ठे और हमार बिनती बा। देखा, हाँ, कोटेदरवा नदी गाड़ा बा ना, खाली हमही दुनो परानी के बाटे राशन में ना, और अदकी हम नाम कटवाए देब और हमार राशन कार्ड जरूर बनवाए दू। एकदम। ए भौजी, का हो? ध्यान दे रहू ना तनी, हाँ? अरे, एक तो हई गबर गबर बोलबा कि तनकी हमहू बतियावे देबा? हाँ, बतिया ले। चुप रह यार, बात बीच में आई हो। अबे तै सारे का बारे बोलते रे? मेहरारू हमार में तोरे का तकलीफ होत बा? अरे, नहीं, तो समझ में ना आवत खाली बात। सही लाड़ करे रहा तूने। ए बहिनी, बताई ने? हाँ। हमार अतकी ने को राशन कार्ड जरूर बनवाई देहु। अरे, हमरे तो एकदम चार चार पाँच पाँच गदेला हैं, आ हमरे घर में खर्ची आटत नाय, कम से कम राशनवा पाई तबो तो हमार लइका बच्चा ढंग के हाँ, खाए। टेंशन जिन ले, तू एकदम बिंदास रहा, तोहर एकदम कुल एकदम फ्री। चल। भौजी हो, का? तोहार कुल सुन ले, हाँ। लेकिन जब एक बार दे देबू तब। का हो? अरे मतलब ओटवा, ओटवा। ओटवा बहिन, ओटवा। हाँ, अलग में समझी। हाँ। चला, अच्छा, ठीक बा, हम जाती ना। ठीक बा, ठीक बा, जा। चला हो। हाँ, चला। हाँ। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। सुरेंद्र बाबू जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। अरे, ई बता, हैं? तो नौवे लोन साल रखा? अरे यार, काहे नौवे ले? नाम ले ले, समझे? अच्छा। चला, ज्यादा तोहन तो अपनन कमोधन करे रहत है। जीतेगी भाई, जीतेगी। करे बेटा। हाँ। कैसे तो नौवा नाम शरम लागत का तोहें? नौवा का यार, नारा लगावत है ना, नौवा ले जरूरी बा का? हाँ तो भैया नारा लगावा, नाम लेके हमारा। नारा लगावत है, चला। अरे चलत जाता तोहन तो अपना। समय आई तब तुम्हें बताई बच्चू, चला घबरात काहे है? जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। हाँ, माँ मेरे जीतेगी। जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। पतरकी देखा। का चाप के चढ़ी चली आवत हो, लौकत ना का अखिया से? तोहरा ना देखात बा का? चली आई प्रधानी लड़े। अरे बदतमीजी ना। क्या कर लोगे भाई आप? हाँ? क्या कर लोगे? हम ही कहत रहे। हाँ, बोलो। वैसे तो हो बहुत सुंदर। हाँ? वैसे मैं हूँ। और जो है नती का लाइन मारत है का? नहीं। पतरकी के। करीब तो सही। देखा हम ही कहत रहे। इतनी बारी जब ना तू बीडीसी लड़, समझो? बीडीसी दौकी लड़त रहे, तबो तहन मेहर खड़ी होई रही। एके दौकी कह बैठ जा इज्जत से। ठीक बा? अगली बार। ई ना हो सके। काहे कि देखा, कूदा तू भले, लेकिन जीत पौती ना। जीत तक्को दाय पौती ना है। तीन दाय होई गए। ए, भौजी, हमार जीती। तू मेहरारू के आगे पीछे घूमत है, तेकर मतलब तहार मेहरारू जीती। हमार आदमी हमरे आगे पीछे ना घूमत, त का हम भौजी, हमार जीती, हम खड़ी ननद हमार खड़ी बाटे, हमरे पीछे सपोर्ट करे बिदा। हल्के मत लई बॉडी अभी। ना पैबू, ठीक ना? कूदी भले हम। ए भैया, देखा, जेकर ना देख रही नोटो ना, बोला कि सारा से जितवा दे अपने अब उनके बहनी है, तू झूठा ही टाइम वेस्ट कर आज के डेट में समझ लो, नोट फेंको, तमाशा देखो। ठीक है? नोट देखो, नोट पे वोट खरीद लेंगे हम। दिखाए। चला हो, चला हो। जीतेगी भाई, जीतेगी। जीतेगी भाई, जीतेगी। पतरकी जीतेगी, जीतेगी भाई, जीतेगी। पतरकी बिट्टी, ए दौकी ना, हाँ। मुर्गा और 70 वाला बंटवाए देम ना, ओइसे कुल पियक्कड़ हवाई करे नदी गाँव। 75 वाला चलत रहे हाँ, भौजी। और एक भट्टैया। भट्टैया कुल वोट हमने बंटी बबलियो वाला बंटवाए दे। प्रचार करो। हाँ। जी, बहनी, भाभी, दीदी, तनी ध्यान दे रहो। भौजी। एक वोट ना पड़ी, हैं? कुछ ना और वैसे भी टेंशन मत ला, हम तो एकदम दबाए के कुल देवरन फेवरन के हम पटाए। बहका के बोला। इनकी लागत हवे ना। हाँ भौजी। दुई ठे चमचा रख ले हैं। हाँ। सोचत हन कि हम जीत ही जाबे। जीत ही जाबे, सही बात है। अरे, जीतना एकर का मतलब है, हमने इतना कमजोर थोड़ो नहीं मानत है, आदमी साथ ना देता, आदमी बाहरे बाहरे प्रचार करी, हमने तो बाहरे बाहरे बोला लिया जाई। हाँ, वो वैसे भी हमने कितना पहचान हो, कुल वोट हमने पड़ी। कुल पर है ना? हाँ, चल। वैसे भी तू लवंडा पटावन तेज हो ना, नोट बटोर लू, वोट बटोर लू, और मुर्गा 70 वाला सजवा के बंटवा दे, 75 वाला चली, बंटी बबलियो चली। जाई फटाक से। हाँ, बंटी बबलियो चली। और जब हमरे इतना पावर हउवे ना, जौन माई है, बहुत कूदी है ना, कुल वोटवा हम खरीदवाई लेबे। जीतेगी भाई, जीतेगी, पतरकी भौजी जीतेगी। भौजी, बहनी, दीदी, ध्यान दे रहू।